अरे बहिनी, करवा चौथ के तैयारी में बड़ा बड़ा सामान खरीदे के पड़त है। हमरे यार कुछ समझे में ना आवत है, काव खरीदी, काव ना खरीदी। जबे देखा तबे बोलिहैं, "एका लइला, ओका लइला, एका एस कइला।" अरे नदिगाड़ू, तू फुकौनू, तू बहरे कमात रहबा कि हियाँ हम शॉपिंग करत रहब? हमें तो समझ में ना आवत कि हम खरीदारी कइके काव दीदी बहिनी घरे झाँकत रही। तू ये झाँकबे करत है। कबहूँ अपने मेहरारू ताईं सामान ना खरीदे है आज तक कि हाँ कौनो चीज खरीद दे, हाँ कौनो चीज लइ दइ ला। तू का जनबे मेहरारू क हाल, नदिगाड़ू, तू बहरे रहा। काव मेहरारू काव रहा, बहरे घरे रहा, हे एतना बड़ा बहिनी घुघुट काढ़ ला, बहिनी पतोह बन जा। अरे बहिनी, केतना दिन तक पतोह रही? जानू, जब देखा तब अब हम होइ गए फैंसी, होइ गए हमार डिमांड ज्यादा। अब हमें बस के बा ना है हमरे, चाहे हो चाहे भाड़ में जाए, कमाई धमाई हमरे समझ में आए ना तोहार। फुकौनू, तू परदेस में कमात रहबा, हमें यहाँ गहना कपड़ा के खरीदे। जब देखा तब हम झंखत रही कि हमरे गहना ना आए ना, हमरे कपड़ा ना आए ना। अब हमरे बस के बा ना, अब हम कुछ करब ओरब ना। जेके इच्छा कहे बनवे, खाए, खावे, रहे, चाहे जाए चूल्ही भार में। अब हमरे बस के कुछ ना आए ना। करवा चौथ हमरे मुड़े पे आइ गे बा, एकदम हमार मुड़ पिराए लाग बा। अबहीं तक शॉपिंग भय ना आए ना, तू पहले परदेस में है। अरे नदिगाड़ू, कुछ हमरो ऊपर ध्यान दइ लेवा करा। कमाइन कमाई, कमाइन कमाई, कमाई कमाई के धरे के बा तोहका। हमरे बस के बा वा ना है कि मतलब शॉपिंग करब, फिर हम तोहार घरे बने खवाउब, वैसे आरती उतारब। हमरे बस के बा वा ना है, समझा? आज फोन आए तो आज हम हजार गारी देब, चाहे खुश रहें चाहे नाराज रहें। केकरे बस के बा बहिनी, तू ही सब बतावा। मुड़े पे करवा चौथ आए बा, अबे खरीदारी एक्को भय ना बा। केतना दिन तक हम सुनी सही? कहिए चला 500 रुपये की साड़ी ले ला, 500 रुपये की तोहर दादा बाबा पहिनाए हैं। हम 500 रुपये की साड़ी पहिने ना है, हम बड़ अमीर घर के बिटिया है, हम अमीरी राजब। अगर अमीरी साजे खुद सजावा ना जा, हम वो बस के ना है ना। बहुत देख ले है बहिनी, हमरे बस के ना है ना इनके सबके साथे झेले का। जानू के झेले? के 200 रुपया के साड़ी पहिन के करवा चौथ भूखत है, पूरा दिन कायो जलाई, 200 रुपया की साड़ी पाई। यस तो कहूँ बा ना, पूरा दिन कायो जलाई और से 200 रुपया की साड़ी पाई। अरे 1000-2000 के देते नदिगाड़ू, पहिन के हमहू रंगाइत, थोड़ के चार मनई मुँह मारित। तू अपना बहरे मुँह मारत है, तो हमहू घरे मुँह मारित। चार ठी दीदी बहिनी मिलती हमें। अरे कम से कम कुछ तो दया खाई ला करा। अकिल होए कि ना होए तोहरे, दिमकवा सुधरे कि ना सुधरे तोहार। हमार एक्को ना खरीदारी भय। तनी बोलिए, "हो गइला, खा गइलू, का कइलू?" ई सब हमरे समझ में ना आवत। हमार भाई अगर करे के होए तो हमें शॉपिंग करे के पैसा दइ दा। करवा चौथ आए बा, कम से कम 20,000 रुपया हमरे खाता में लगाए दा। हम कहिए से कहत हई, 1 तारीख के करवा चौथ है, हम बढ़िया बढ़िया कपड़ा पहिनब, बढ़िया बढ़िया रहब, लाली लिपस्टिक लगाउब। तो कही, "केका करबू, केका देखाउबू?" अरे नदिगाड़ू, तू बहरे रहबे, तोका देखाउब, लिपस्टिक लगाई के, वीडियो कॉल कई के देखाउब। तू समझते थइए ना हमें, का बताई। दीदी बहिनी, हमरे घरे अइसन हाल बा, का तोरे सबके घर इहे हाल बा? अगर ऐसे हाल होए तो कमेंट में जरूर बतावत जइहें कि तोरे सबके घरे के मनसेधुए ऐसे हैं। फिर बहिनी, हमें तो लागत है सब मनसेधुए ऐसे होत हैं लतखोरे। लेकिन हे बहिनी, हमार मनसेधुआ ना बहुत सुंदर बाटेन, बहुत मानत हैं, लेकिन का कोई लत्ता हैं, लत्ता, का दत्ता, हम समझबे ना करी। वो बम्बई में चूल्हा फूँकें, बम्बई में लौंडियाबाजी करत हैं, आ हमें ताई कुछ सोचबे ना करते। हम करी तो का करी, हमें इस बतावत जा। का तोर सबके आदमी ऐसे हैं? अगर ऐसे होइहें तो कमेंटों में जरूर बतावत जाइए बहिनी। हाँ, सही कहा थी बहिनी, आप सब कमेंटों में जरूर बताइहें। और आप सबके खरीदारी भा होए, कितने कितने साड़ी ले हैं, वो बताइहें। जौने हमहू इतना इतना मांगी, हमहू इतनी इतनी साड़ी ले ले, बटोर बटोर धरी, बेटो के बियाह करे के परे हमें ना, बटोर धरे रहा, उहे पतोहू चढ़ौआ दे देबे बहिनी। सही है ना? सही बतावत जाओ, कमेंट में बताओ। और बहिनी भुलाओ ना हमें कभौ। और हमार मनसेधू बहुत लतखोर हैं। जब हम खरीदारी के बात करब तो कहिए, "नाही, तू ऐसे ठीक हो, तू रानी बन के रखब तोहका। हियाँ हम रानी नाहीं, महारानी बन के हई, देख लेत जा। नदिगाड़ू नहीं के, जब देखा तब ऐसे बतइहें, तोहका महारानी बने के रखब। हियाँ महारानी महाराना बनी हई। हमरे बस के तब ना रह जात बा, जानू। केतना केतना झेली, पूरा घर दुआर मूड़े लइके चली, मर जाई, हाय हाय करी। बहिनी, एक चीज तो समझबै करी, यहर करवा चौथ मूड़े प आइ गे बा, दिवाली आइ गे बा, तो हमें खरीदरिया तो करावे के परे ना। और एक एक चीज के हमें डिमांडे ना सुने रहे। लक्ष्मी के भैया काजर मिलत है, और लक्ष्मी के फेस वॉश, लक्ष्मी के लिपस्टिक, और एक ठी, अरे, काव काव, का जनी कौने कौने कंपनी का आवत है, मैट का आवत है, देश भर तो कंपनी चली गए हैं। और लगावा सब जनी पोछी दा तो 2 मिनट में उतर जात है, न कौनो लक्ष्मी, न कौनो मैट। पैसवा चूस लेत हैं। हमें सब मनसेधुआ से पैसवा चूसित है, दुकनिया वाले हमरे सबसे पी लेते हैं। पैसवा लइके हमरे सबके खुनवा हमें सबका लइ लेते हैं। हमरे सब चार पैसा बचाइत है, मनसेधुअन से मांग मांग चोराए चोराए धरित है बहिनी। अब हमार मनसेधुआ अगर देउ देत है तो दुकनिया वाला लइ लेत है कि तो खरीदारी न करी, खरीदारी करी तो ऐसे दइ दी, लुटाए देई। एक चीज होय तो एक चीज ताई समझबो करी बहिनी। हम केतना आपन खाए के समझाई, अगर हम 10 रुपया बचउबो करित ना, तो हमार लड़िकवा जौन बाटे ना, बता दे, "पापा मम्मी पैसवा धरे हैं।" उ तो पूरा हमार उ होए, का कहत हैं, हमार पूरा जांच पड़ताल करे वाला उ सीआईडी रखे हैं ओका ताई। कहत, "बेटो बताए मम्मी पर्सी में पैसा बा कि नाय?" तो बतात, "पापा पैसा बा मम्मी के।" तो और ना नदिगाड़ू पैसवा देते हैं। जब देख लेंगे पैसवा धरे रही है ना, तो पैसवा न देइहें बहिनी। बताओ करवा चौथ की तैयारी हम कैसे करी? तुहूँ सब ऐसे किहे होबू? अगर किहे हो तो कहो तो कमेंट में ज़रूर बतइहें आप सब। और आप सबके पति देव कितना कितने के साड़ी देहे हैं। हमरे देइहें तो हम तो सबका जरूर दे बताउब, ठीक बा? और झगड़ा न करत जाऊ अपने अपने पति जी से। पति जी देखा, पति परमेश्वर होत हैं, अगर माने रहबू तो बहुत कुछ पउबू। ठीक है बहिनी, फिर आप सबका मिलित है आगे वीडियो में। तब तक के लिए जय सिया राम, राधे राधे, बाय बाय।